माता, तोहार इतनी सेवा हम करी थी रात दिन। आय तुहें खवाई पियाई, नहवाई धोआई, तोहार सब काम करी हम, कोयर भूसा करी, हरियरा काट के ले आई, सब काम करी थी, तबो तू हमार एक्कौ नाय सुनतू। सब कहत है गऊ का सेवा जौन होत है व्यर्थ नाय जात है, तो हमार काहे व्यर्थ होत है? एक बात बतावा, कौनो सुख हमरे जीवन मा है गऊ मैया? लड़िका तौ लफंगा होन जात है, कल्लुआ निमहुर काटा दहिजार के पूत, मर्द तौ नाय कहे मा है, बूढ़ा बुढ़ऊ भूजे खाए डारत हाँ, हम कहाँ चली जाई? चार दिन का हम अपने नैहरे जाए का सोचेन, जनम पार मा पथरे पे दूब जामी है, हमरे एक भतीज भा है। कहे लावा चली जाई, भौजी वैसन देखे हमें सुलगी जात ही। चली जाई 15-20 दिन उनका काय खवाए देई तो हो सकत उनके दिला मा हमरी ताय प्रेम जाग जाए। लेकिन यह बुढ़िया यस रस्ता के रोड़ा भय बाय, कहत यह बरही के एक दिन पहिले जाऊ। अबहीं कहाँ जाबू, बियही थवई या कौनो ठाली या? बताओ गऊ माता, ई कौनो न्याय के बात या? मोटका जौन हमार जेठान ही, ललका जौन हमार देवरान ही, इनका दूनो जनी का भतीजिन भय रही, भतीज के बात छोड़ा, चौथी बिटिया इनके भाई भय रही। ये बूढ़ा पूरा साजो साज साजी ही चारों के बेर। कपड़ा, लत्ता, चुल्ला, करिधन सब ये बनवाए के दी बूढ़ा हमार बाजार से। हमरे साथे इतना ये भेदभाव काहे करत यहाँ? हम इतना परेशान काहे के रहत यही? कौने जन्म का पाप हमारा गऊ माता, आज तू हमें बताए दा, तोहरे शरण में खड़ी यही हम। और हम अब केहू से न कहा जाब। सब सुनत हू तू, सब समझत हू, एक ठी बोलिन तो ना पाऊ तू। कुछ करामात कई के देखावा, कुछ सुधार देखावा हमरे जिंदगी मा, नाही हम यही तोहरे गोड़ पकड़ के रोबे आज। आज हम घर का ना जाब, ना पानी पियब, ना खाब, ना करब। देखी तिनका बुढ़ंचा का आज के बनाई खवावत है। उनके दू जनी चभर चभर जबान चलत है बस। अब जनी सोवे में आगे रहत ही लड़के के बहाना लइके ललका, अब मोटका बहरे काम एक बहाना लइके दुआर महार बहारत ही। बूढ़ा का हमहिन बने बने खवाई थी, लेकिन ये बुढ़िया का आँख ही नाई खुलत है कि एक बारी हमरी ओर नजर फेर के देख ले। ये बुढ़िया से हम बहुत परेशान है गऊ माता। तू न्याव करा अब, अब तुहिन से हमें न्याव के आशा है। अब हमार सब देवी भगवती भगवान से आशा टूट गया है। ये बुढ़िया के चक्कर में हमारा पूजो पाठ करे के जीव ना कहत है। कहत है, "करबू ना तो जाबू कहाँ?" बोली बोला, चुटकुल्ला बोला थी। करे दखिनाही, गइया पकड़े काहे खड़ी है, एको लात मार देता। का बात यह है? हियाँ का करत है ते? कुछु ना अम्मा, बस आपन दुखी रहा मना यहाँ चली आयन। केहू सुनैया नाय न, हम कहन गऊ माता से कही दिया आपन दुख। अने यहाँ से कवन दुख परिगा दादा, जौन गाय के लगे तुहे रोए के परत है? जेकरे ऊपर बीतत है वह जानत है, अगले का ना जानत है। जाके पैर न फटी बेवाई, सो का जाने पीर पराई। अतनी काहे चढ़ी यहाँ तू? या नैहरो ना जा पाऊ, उहे दुख दाबे बा तू का? बीसन साल तोहरा बियाहे क होइगा। मने तू अबहिन नई नौसर हू, जौन तू हरदम हर काजे परोजने पहुँची रहा चाहत हू। भौजाई तोहार तू का फुटई आँखी ना देखा चाहत है। हुआँ जाके ओकरे छाती बोझ बनबू? उसौरी बियौरी ना अपन आराम से पार कर सकते है? तोहार दुई बहिनिये तो वहाँ यहाँ, तोहार जाब जरूरी है? जब यह सैती चैती भदरान यहाँ है, गोहूँ काटा जाता है, खेती किसानी के काम है, तो तोहे जरूरी है कि पहिले जाके हुआँ बैठा? यही के मारा रोके नहीं। एक तो भौजाई तोहार ना पटत, दूसरे हियाँ काम ज्यादा बाटे। उन्हन दोनों खेते बारी घरे बहरे करत यहाँ, तो तू रसोइया थामे बाटू, यही लिए रोके नहीं। हमें सब समझ में आवत काहे के रोके यहाँ। समझू, हमरे साथे भेदभाव करत हू बूढ़ा तू। केस भेदभाव रे, केस भेदभाव केन? के का घिउ पियाए देन, तैका पानी नाय पूछेन। जौन देई थी सबका देई थी बराबर, जौन लाई थी सब जनी ले जात हू बराबर। खात यहाँ, पहिरत यहाँ, मौज से रहत यहाँ। काव कह देन भेदभाव हम? हमें तो ना जनात हम भेदभाव के ही। सारी जिंदगी भेदभाव के, तोर आदत यह भेदभाव करे का। ललका का, बड़की जिज्जी का, दोनों जन का उनके भतीजिन भे, तबो पठाए रहू। हमें पता है, हमें काहे ना पठवत यहाँ। उनका सबका साज बाज के पठाई हूँ, और हमका हमरे पठवत की तोहार नानी मारत ही। ललका और बड़की जिज्जी जब गई, तब घर में कौनो दिक्कत ना रही, काम का समय ना रहा, खाली समय रहा, सावन भादव रहा, धान बैठ गा रहा, निराय उठा रहा, खाद पड़ गए रही, वह मौसम में। चैत कुआर केउ आपन पतोह नाय विदा करत। बात चैत कुआर का नाय ना अम्मा, बात यह है ना, जाबे तो खर्चा लागे। अब यह सैती कुल गोहूँ के दवाई मा, मजूरी मा देहे यहाँ पैसा, कहाँ से मिले? तो एहमा आपन दादागिरी ई देखावत यहाँ कि ना पठाइब, ना खर्चा होए। एक बात तै सोच, जब तै बरहिया के एक रोज पहिले जाबी, तबो ओतने समनवा लइके जाबी, और जे तै आज जाबी, तबो ओतने समनवा लइके जाबी, तो खर्चवा हमार बचे कहाँ? हम सिर्फ कामे खातिर तोहका रोकेन हमार बच्चा, तू गलत ना समझा करा। चला घरे, कौनो दुखी होए वाली बात नाय ना। जब तोहार इतना मन है जाए का, तो चली जाओ। कल्लुआ का लइला, चली जा बाजार, कपड़ा लत्ता लइ आवा, जौन देवा चाहा उ लइ आवा, पैसा हम देत हई, नाय हमहू चलबे साथे। अब गाय के लगे रोए जरूरत नाय ना, गऊ माता सरपिया ये परिवार वे पता जाए, हैं? चला, ये कतना मन ना दुखी करात रहा, जीव नाय दुखी कीन जात है, कौनो भेदभाव नाय ना। हम खर्चा करे में नाय पीछे हटी यही, हम सिर्फ हटी यही लिए कि हमार चार ठे दाना अनाज भा बाटे, सिरजी उठे। ना सिरजी उठे, सलिया भर का खात जाबे छकड़ा भर, हैं? हमार बात भैया लोग बुरी होए तो बतावत जा। बताओ, हमार पतोह आपन जीव दुखी कहे गाय के लगे रोवत है, हमार छाती फाट गया देख के। लेकिन अम्मा, हम पैसा लइके ना जाबे, तू हमरे साथे चलबू। अब्बा हियाँ हमें तू 2000, 4000 पकड़ाए दा, हुआँ 10,000 के सामान होए तो के भरुआ भरे? हमरे साथे चला, जौन जौन हमें नीक लागे सब हम लेबे और तू देवइबू, तब हियाँ से हटब हम, नाहीं यहीं बैठ के रोब। देखा, 10 और 20 के नाय देख जरूरत है, छोट छोट देख के हल्का हल्का लइ ला। सोना देखत या कतना महंग भा है, चांदी के लइ ला, सोने के एक गुल्ली लइ लहू नान के। चला, जौन लेबू तौन देवाई देब, जीव ना दुखी करा। चला घर का चला, खाना परसा, हमहू खाई पी, तुहू खा पिया। हमरे भैया के भइला।